आज घरे केहू हइयो नाहीं न, हमहिन अकेल हइयो वही। साला सब्जी उब्जी लावे का है, एक ठिमान नालायक बेटवा बा। जब सबेरे सार चिड़िया उठत है, तब तो ओकर सबेर होत है, ओकरे पहले सार उठत ना है उ। का बताई साले का, हमार सब्जी लावे वाला केउ नाहीं न, ओका भेजब सारे का, जाए साइकिलियो बेच दे और सब्जियो न लाए। बड़ा परेशान है अपने बेटवा से। देखी गाँव वाले केउ जात होइहैं बाजार उजार, भेज देब बहन, सब्जी उब्जी लाए दिहैं हमार। अब अकेल पेट आ, हम कहाँ कहाँ जाई साले का, चल तो पाइत ना, एक तो बुढ़ाई दाव ये दिक्कत है। चलिए आज गौनम टहर जाई, कहूँ कुछ मिल जाए खाए पिए का। ए भैया, ए भैया, रुका। का दादा? हमार सब्जी लावे के रहन है। कहाँ गा नालायक बेटौना? अरे सार, ओका दे तब साइकिलियो मा बेच लाए, सब्जियो न लाए, बहुत नालायक बा सार, वही तो परेशान है यही। अच्छा लावा दा पैसवा, ले आई फिर। ला पैसवा, सब्जी ले आया है। ठीक। भुलाया ना बेटवा। ठीक है दादा। ले। लावा सब्जी अपने घर धरी ली, का दादा देखा था, हाँ? होइ गया जुगाड़, बता दे दादा के पन्नी फाट रही। तेरी लिख सब दवाई चली। ला दादा सब्जी है। ला दे सब्जी है। हाँ। अरे दादा, पन्नी फाट रही, सब्जी गिरी का? ई का करा यार, तू तो सब्जियो गिराए दिया सब। अरे दादा, पन्नी फाट गई होई, गिर गई होई। रुका, हम दूसर कुछ लावत है यार, तू सब्जी गिराए देता। ले जा झोला, अब तो न गिरे ना। दाल ले ले बाजारी से, हाँ। नून ले ले और सब्जी ले ले। ठीक है। ओका पैसा और ले ले। हाँ, पैसा तो ना होई ना। जा बढ़िया से। गिरा देता सब्जिए तू, अब की ना गिराया है। ठीक है। जा। लावा घरवा दालवो नूनो खतम होइ रहन, इहो अपने घर रख ली। का दादा देखे आवत, हाँ, चल तो पउबो ना करते, हियाँ देखे थोड़ी है। चली झोलवा फाड़ दी, ना है कहिहैं कि का होई। बता दे झोलवा फाड़ के कि मनइवा कोनो चोराए लेहन साले। चला। का हो बेटवा, लइके आया सामानवा? का बताई दादा, लेटरिन लाग रही, लेटरिन करे लाग रहे, कोनो आयन सालेन झोला फाड़ के इतना सामानवा लइके चला गए। देखा यार, झोला फाड़ गए हैं। अरे यार, गजब चोर लागे लागिन रास्तन सारा, आजकल रास्तो सेफ ना बची बाटे। तो देखे ना है? ना देखे दादा। चुरा लेकिन सब सामानवा? हाँ। चला ठीक है, रुका हम। हाँ यार, तो सही सही फाड़ दे, सब हेरा के सामान। हाँ, सब ले लेन दलिया नोनवा। महू अकेल परेशान है, सब उठा ले जात हाँ, रुका लावत रही हम दूसर कुछ। लागत है दादा, इतना देर होइ गया, गेहूं चावल लावे गा का? लावे दा, वैसे हमरे घरे ना, फिर रख ले, बताए दे कि चोरी होइ गया। अरे जल्दी आवा दादा। ले बेटवा, एका रास्ता में खोल्या ना, मूंद्या ना आए, एका ना खोल के देख्या कतो। ठीक है दादा। एमा काजू आ, बादाम आ, किशमिश आ, एका बेच के जौन सामान मंगाए रहे, ओका लइके चला आया। अब तो पैसा बचा ना इन्हें। ठीक। एका लइया रास्ता में बेच के हमार सामान ले आया सब, आए? ठीक है दादा। बचा के लइया आया। खोले मूंदे ना रास्ता में। ठीक है दादा। चली यार, देखी दादा का कीमती के सामान दे रहन, काजू बादाम कहत रहन, निकाल के रुका देखी का है। अब देखी यार, काजुआ बदमुआ। अरे, हथो फंस गया। चलिए का दादा के लगे दिखाई का भाई में। अरे दादा, तू कहे एमे काजू बादाम है, ऊपर से मैं हथो फंस गया, काजू बादाम ना है एमे। ओका कहे रहे का रास्ता में खोले मूंदे ना, लेकिन तू बहुत चालाकी लगाया है, रास्ता में का खोल मूंद के देखे लागे है। अरे दादा, हम कहे देखी कहाँ काजू बादाम है। काजू बादाम, फेर रास्ता में खोल्या। जा एका तबे निकारब हाथ, जब 2000 रुपया लाके देबा तो। ठीक है दादा, लाके दे देब, तू निकाल दे बस मैं। ठीक है, जा लेके आवा। ले दादा यार, निकाला, बहुत परेशान ही। लावा। अरे दादा। ला दादा, तू अपन औजार पकड़। निकल गया ना? दादा। चला, निकल गया सारे। चोरी एकरे मतलब तुहिन करे रहा। पूरा जितना सब्जी रहन ओका बानर वानर ना चोराए रहेन। तू हमहिन का चोरी सिखावत है, अपना चोरी कइके कहता रास्ता में चोर उठा ले गया। मर्दा अबे बुढ़ाई के बाद, लेकिन हराई ना भुलान बा बेटवा। जानता है तू, हमन का सिखावत है। चलत ही दादा, बहुत बड़ी गलती होइ गई। चला, और ये बहुत। हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया है तो प्लीज़ हमारे चैनल को एक बार ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब करें। प्लीज़ लाइक भी करना। कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें प्लीज़। अपना फेवरेट पार्ट बता देना। प्लीज़ भाई लोग।